नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। तो गाइज, मैं प्रिया सिंह आप सबका स्वागत करती हूँ अपने चैनल पे। तो गाइज, आज कुछ मेरा सीन अलग फिर से हो रहा है। बाबू के ब्याह के बाद फिर से मैं आई हूँ शूट पे और चलते हैं, दिखाते हैं आपको मेरा सीन क्या होने वाला है। मैं आज बनी हूँ गणेश भैया की ठकुराइन। तो गणेश भैया मेरे हस्बैंड बने हुए हैं और मैं उनकी वाइफ। चलते हैं, दिखाते हैं। पटरिया! का मालिक? तनी बताओ, तोर इतनी बड़ी हिम्मत, ते हमरे बेटवा के नाक और कान काटबे, अगर पेशाब करे तो? उ बात ना है मालिक, देखा, तुम्हार मालिक है, हम तोहार नौकर है, तोहार आदेश प्रधानमंत्री के संदेश। ई जान, तू जौन कहबे हम वही करबे। तू मालिक खाली इतना कह रहा है हमका कि जा हमरे बेटवा को कुल्ला कराई दे और खूब बढ़िया शौचाई। क्यों रे? मुत्ती कुआं ना ले रहा तो कहाँ मुत्ती कराई दे हम? अरे सारे पागल, जब मुत्ती करे तबे कुल्ला करे हूँ। तो तुका बतावे के चाहिए का वो करवावे जाए, तू खाली कुल्ला करे कह रहा है, यही भी हमके कुल्ला करा बताई, अगर मुत्ती करवा ना करू काम करवा। जब एक काम कर, ए ना बाबू, निकाल नहीं देता ही। क्या बहुत एक काम कर, अब ते हम भाग गए, हम देखिए से। कोनो जरूरत है, नौकरी करेंगे। भैया रही हो शूटिंग, रिकॉर्डर चार्ज ना आया है, सब जने करतन हंसी मजाक। सर जी, काका, प्रिय सिंह दीदी। ए, बोला। मालिक तैयार, मालिक तैयार है? हाँ। चला, ए, रोलिंग। रुक जा भाई, रोलिंग देखते हैं। आवा मारी रुका, राजा रुका। रुक जा भाई। अरे, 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 क्या तू निपोरे राम राम। चलिए। रेडी? तैयार है मालिक? हाँ, तैयार है। तो चालू करी? चालू करा। हाँ, चला, हे रोलिंग। आवा मारी राजा दम दम। अरे यार, कैमरा ना लिखा क्या मालिक, तू निपोरे कैमरा में लगा था। पकड़ा, हम बतावत है, पकड़ा। अबे तो कर रिहर्सल जरूरत है, पकड़ा, देखा। ऐसे मालिक रही हैं, वो मालकिन रही हैं, ऐसे पकड़ाई पे, अब हमारी रानी दंदन, पिया जाता रा तू ता लंदन, समझा मालिक? हाँ। कैमरा एक नंबर का होता ना? हाँ। चला, वैसे तू करत बताई। चला। रुका, हे, रोलिंग है, चला। आवा मारी रानी दंदन। हाँ, हे यार, तू कैमरा ही चला, चला, हाँ, तो भैया, अरे काका भुलवाई गेन। हो गया, यहाँ पर लंदन, लंदन पहुँच गए। काका भुलवाई जाते हैं भैया, अपन सीन धाई है। यहाँ पर मारे दना दन दन। भैया रे, नहीं रहो, सीन कह देन। मालिक। हाँ, तैयार है। गाना याद बा ना? गाना याद बा। रोलिंग कर दे फिर। गाना राजू। Rolling, camera, action. आवा मारी राजा दंदन। यार, मालिक, तू दबाए का? मैं नहीं पकड़े से लखाई आ था। तब कहाँ लखी? अब बल्कि तू कमर ठीक नहीं लगता, तू पकड़ा, हम बताओ, एक पकड़ा, बताओ, बताइए। अरे। हम बतावत है, तू सबे समझत ना आई बाटे, हम हाँ, चला, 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 चला। ऐसे कमर पकड़े के है, हाँ। ऐसे कमर लचकवावे के है, समझा ना? ओकरे बाद गाना मन गावे के है, ए राजा जाता रा, तू ता लंदन, ए राजा मारा, आवा दन दन, समझा ना? एक काम करा, हाँ? अब तू रह जा, अपन गिम्बल पकड़ा। का भा? अब आज के बाद ना, हाँ। हम कॉमेडियन बनाऊ। का भा? तू राजू शूटिंग के बहाना हमरे मेहरारू कमर पकड़ाते हैं। अरे, ये कहबे यार, हम सिखावत है तब वीडियो वायरल होए, जब ऐसे पकड़बे। अरे हट नहीं, अब रहा दे, अब रहा दे। एक काम करा, तू राम खाली घर एक काम करा। ले, एक केहू लगन, लगन लिखा, केहू लगन। आगे बढ़ावे चाहा तो उनका छिनारी बुरा लगे, कौनो बात नहीं यार। हाथ रहा बढ़ावे के। लगन लिखाओ, 2,500-3 हजार रुपये महीने मिले, चले। हाँ, ले जाए, निपोर दे, वही दरुआ सरबिया आवत है, लेबे। चले, चले। मारा कुल स्किन गंदा कइ दिया। स्किन गंदा कइ दिया। अरे बाबू, छोड़ दे बाबू। अरे गलती हो गई बाबू, आज के बाद लड़की ना छेड़ा बाबू, छोड़ दे, छोड़ दे, आज के बाद लड़की ना। चापा, ऐसे मार दे। हमार गलती रच्चो नाहीं रही बाबू, अब नहीं देख मुस्कियात रही जा। नहीं। तो भाई हम जाके पीछे से पकड़े, हमका का पता रहा, अपने घरे बताई दे। बाबू, ई सरवा जाके हुआँ ऐसे देखा, पाछे पकड़। ए, कहाँ ए, सारे! सरवा। अरे, भाग ना, पकड़ लियो पहले जा। तो सीन हो गया पूरा।